का बेटवा? आशीर्वाद द्या। का बा बेटवा? नौकरी पाई गे। नौकरी केथा में बेटवा? रेलवे मा। आशीर्वाद दे बाबू। खुश रहा बेटवा। नौकरी लाग गे बाबू। नौकरी लाग गे तोहरो हो? हाँ बाबू। केथा में बेटवा? आईपीएस का। ले जहरा, मिठाई खाइ ले। कौने खुशी में? हमार दुइनो बेटौना ना नौकरी पाइ गए। ऐसे कैसे पाई गए लेकिन? अरे पढ़त रहन, कैसे पाई गया? का तोरे नटन लुखन गोली खेलत रहन का? अरे कहाँ बाटे तोरहन? स्कूलवा जाबे कि ना रे? अरे देखातो नहीं, कहाँ बाटे? जात है बाबू। खुश रहा, खूब पढ़ा लिखा, भगवान तोका बहुत आगे बढ़ाओ, हमरो नाम रोशन हो। कहत है बाबू। अरे अगवा बोलबू, कहत क्या है? अरे का शर्मात यहाँ पे, हम जिंदा ही, बताओ बे, कौन समस्या है? 500 रुपये चाहत है। अरे तो बेटवा, मैं कहा शर्मात है? हले ले 500 रुपये। असल में थोड़ा काम रहा, नहीं मांगित ना बाबू। बाबू, हमहू का चाहत रहन 500 रुपये। ले तू ले बेटवा। अच्छा, चलता यहाँ बाबू फिर। उ ना जाता है मझिलकी? नहीं, वो ना जाता, तो कहता है जो ना तो हमारा पेट पिराता है। रुका ससुर का, इनका बताए पेट पिराता है तो। अरे ससुर के नाती, स्कूल जाए के बाद तोहार पेट पिरात रहन और काम करे के बाद पेट ना पिरात बा? नहीं बाबू, पेटवा सही सही ऐंठत रहन, अबहीं आराम होइ गया है, तो हमके साले नहीं कि अबहीं आराम होइ गया है, स्कूल के टाइम निकल के तोहार पेट बंद होइ गया। जब तक स्कूल के टाइम रहा तब तक तोहार पेट पिरात है। पता ना बाबू कैसे पिराते रहन, पर अबहीं सही होइ गया, तू हमके जो ना थे लकड़िए बांध के धइ दी, छितरान है। सही होइ गया, साले मारा 20 तमाचा। स्कूल में फीस फाटा ना लागत या इतनी महंगाई के, हैं? और कॉपी किताब कितनी तो महंगी है, 200-200 रुपया किताब या। साले ओका पढ़बू न त का ओका रखे बाटू देखा भी ना। बाबू, हमार पढ़े मन ना लागत, हम पढ़ब लिखब ना, मैं स्कूल से नाम कटाई दिया। साले नहीं के, पहले ना बताओ जब जानता हो एडमिशन होत रहन तो, अबहीं नाम कटा दी 6 महीने के बाद। हाँ, हाँ, तो का करी बताओ तो, तोका शुरू से कहत रहे हम पढ़ब ना, तो जबरदस्ती पढ़ावत है। साले इसे मुंह में भर दे तोरे, मैं बता देते जबरदस्ती पढ़ावत है हम, नालायक साले। पढ़बू लिखबू ना तो ये गोबर करबू दूसरे के जाए के दुआरे, ओकरे बाद दूसरे के गुलामी करू है साले। हम तो सोच रहे पढ़ लिख ले तनी के, तो उन्हें दोनों खान आगे बढ़ जाबे, उन्हें दोनों कितना पढ़ा थी, तोहरे भाई है ना। हाँ, का करी बताओ, बताओ, पढ़े लिखे में तेज बाटे, उनका पढ़ावा, हमारे ना पढ़े लिखे में तेज बाटे, हमका ना पढ़ावा, हम घरे काम करबे। ज्यादा, ज्यादा, बिल्कुल ज्यादा बोल दिया तू, हाँ, ज्यादा। डाल दे इनके साले नरिया में। सुनो, तू चाहे पढ़ा, चाहे लिखा, चाहे कुछ जिन करा। साले नालायक। भाई के बाटू तू एकदम। काका, अपने बेटवा क समझाए ला। कौने का? हमरे तीन बेटवा हाँ। वही चश्मावे का और कौने का? का करिस चश्मावा? हमार भाई स्कूल जा रहन, जा ना दे, अपने गोली खेलता बहल्ला निकल गया है, इस समय भाई को बर्बाद करे चाहता है। अरे बिटिया, का करी अब, ओका मारे के बादो स्कूल ना आए गो आज। अपनो न पढ़े, न पढ़े देइहें। अरे तब कैसे समझाई बताओ, मारी तो का, अब और कितना मारी, मारी डारी एकदम से। अब का नहीं कैसे मारा था, चाहे जैसे मारा, हम ना जानी जाते, हम समझा ले बस बता देती, अपने ना बताओ, तोहरे के बता देती, बड़ा समझदार समझ जाए। अरे तो तू ही ना अपने समझाई ले, ओका साथ छोड़ देना, ओकर साथ जिन खेले ओले। बताओ तो, माँ भाई समझदार ना है, उतना छोट है उ। काहे के ना समझदार है, काहे के ना समझदार है? उतनी वो तो स्कूल जात बा। लड़कइया बुद्धि अटे बे का करे? हाँ, तो हमरे को लड़कइया बुद्धि है, तबे ना जाता है हमारे बाद स्कूल। इतना पड़वा सोई के उनके लड़कइया बुद्धि है, का कहा था काका तू हूँ? अरे, अब दुई जने जात ही, दुई जने कबो देखू घूमत टहरत, ये एक ही नालायक कान कहाँ से करे बुद्धि ना होत क्या है, मारे के बादो ना सुधरता है। पता नहीं का खवावत है, का खा के पड़वा हो जाता है बस। तू हमरे बेटवा खाए के ऊपर दिन दो, मारा भी लटके, मुंह ना टूट जाए, बता देता ही। अरे काका, तो काम बताओ तो ऊपर से महीन के बिगड़त हा तू। हाँ, का करे, ओकरा शरीर जात क्या, ओकर शरीर टोनो होबू? वैसे हइये हम मोट के का करबे? मोट के बाद फिर मोट के कहू ना। तो का कही उनका पातर के, हाँ? तो तोहरे तो अपने भाई तो खवाई ना पाओ जात बा, वो टान जात बा, वो खवा पिया एक मोटवा दे। हमार भाई जौन चीज खात ना, वो खाओ ना हुई कबो। हाँ, तो चला ठीक है, खाओ ना हुई है तो। अब चला, हम बताओ तो ये हमन का बिगड़तो बाटेन। हाँ, तो बतावत क्या, तो बतावत तो हम वही कि ओका मारे पीटे के बाद ना सुधरता है, तो तू ही जा सुधार, तू जब तोड़ के जाए तो। आप कहा था तो उसी बताओ ना, वो खुदे निमट ले, उनका ना पिटवा दिन तो बताया। हाँ, हाँ, जा पिटवा दो, जा। बर्बाद करे में लगा मैं भाई के ना। बिना मारे छोड़ब ना उनका। जात रहे कान के हम मूड खराब कर। बाबू, ए बाबू। का बेटवा? आशीर्वाद द्या। का बा बेटवा? नौकरी पाई के। नौकरी केथा में बेटवा? रेलवे मा। शाबाश बेटवा, हम जानत रहे एक दिन हमार नाम रोशन करबे तू। हाँ बाबू, जान ला तोहार आशीर्वाद हमार मेहनत रंग लाई गए। ठीक है बेटवा, कब से ज्वाइनिंग है? बस ज्वाइनिंग कल नहीं परसों से है। लेकिन बेटवा तू चला जाबे तो हमरे बहुत मया लागे। ड्यूटिया हियाँ जाबे कि वहीं रहबे? अरे ड्यूटिया हमका वहीं से करे के पड़े, रोज आ जाए ना पाउब ना। ई जौन ट्रेनिया चलत है ना, हाँ, हाँ। ये चलावे के मिली है। का बेटवा ट्रेन चलावे? और का, अब तोहका कतौ जाए के हो तो टिकट ना खरीदे के होई। तो हमहू चला के चला जाबे ट्रेनिया? अरे बाबू, चलाए के ना जाबे। तो? मतलब पास बन के दिखाई देबे तोहका फ्री में जाए देंगे। चलो ठीक है बेटवा, एक दान लेकिन हमहू घुमाए दिया ट्रेनिया पे। हाँ, टेंशन जिन ले। हाँ, ज्वाइनिंग लेटर आ चुका बा। तो बेटवा, एमा पैसो वैसो कितना मिले? अब का बताई बाबू, अबे शुरुआती में 70,000 रुपया देता हाँ। 70,000? हाँ बाबू, 70,000। असल में ई लोकल ट्रेनिया पाए चलावे के ना, जौन दिन एक्सप्रेस उस्प्रेस पे लाग जाए ड्यूटी, फिर ओपा बढ़ जाए। और बढ़ जाए बे? हाँ, अबे बढ़े। शाबाश बेटवा, शाबाश। आशीर्वाद दे बाबू। खुश रहा बेटवा। नौकरी लाग गए बाबू। नौकरी लाग गए तोहरो हो? हाँ बाबू। केथा में बेटवा? आईपीएस का है। आईपीएस? बस बेटवा। कहो भाई करा, बड़ा लंबा पोस्ट मारे यार। अरे यार, तोसे हटके पढ़ाइयो तो करत रहे, तू एक कोचिंग पढ़त रहे, हम दो ही कोचिंग पढ़त रहे। नहीं, सही आता है। चला ठीक है, नौकरिया तो मिली है यार, तो सरकारी दोनों जने। हाँ। तो कहाँ गए न, देखात ना यहाँ? अरे कतौ गा होइहैं गोली सोली खेले घूमे, उनका तो काम हुए बैट बॉल की तो गोली की तो गुल्ली डंडा। अरे कह पढ़ लिख ले, नौकरी फाटा कैले हो न हो, नहीं शादी बियाह न हो, जौन जमाना चलता है। अरे बेटवा हमारा बहुत बहुत करे, लेकिन सुनते नहीं ना, तो का करी हम, कह जा हम दू जने लायक है, को साला नालायक ही निकल गया, का करी अब? चला ठीक है बाबू, तनिक चलिए आराम कर लियो, ओकरे बाद फिर निकलत, हाँ? ठीक है बेटवा, ठीक है। हमहू चलते ही बाबू, तैयारी करी, हमहू जल्दी निकले का है। तोहरो जल्दी जाए क्या है? हाँ। ज्वाइनिंग जल्दी करे क्या है? हाँ। चला ठीक है बेटवा फिर। ई है भगवान जब खुशियारी देती ना, चारों कहतिया से देती। चल आज हमारे दू दू बेटवा नौकरी पाई गए ना, मो चली पहले गांव सबसे बताई, हमारे बेटवा नौकरी आईपीएस बन गयो, एक बार रेलवे हो गयो। अरे हे चश्मा, रुक। ससुर को नाती ये दिन में घूमू आए, तो दोनों भाई नौकरी पाई गए। तो ये तो अच्छी बात है बाबू, तो का बाप तो और बैठ के खाब हम। तो साले तू तो घूमत रहू, हाँ? घूमत के तू पढ़े तो तू ना नौकरी पाऊ, तू ना कमा, तू तोरो शादी बियाह अच्छे से ना होत। अब उन्होंने दोनों बियाह हो जाए, तू बिना बियाह के रहबू साले घरे में। ऐसे कैसे है बाबू, हमारे दो भाई नौकरी पाई गए, जो ना ते सब यही देख के कह देंगे। यही देख के कह दी है। हाँ। पहले सुन हमारी बात। का? ससुर के नाती चला जा, मिठाई ले आवा, अब पूरे गांव मिठाई बांटेगा, ठीक है ना? हाँ, ठीक है ना, जाए ले आइले बाबू, अबे हम जो ना हारा ही जाते घर गोली ले आके खेलब। साले लड़के, ससुर के नाती हारी है, जाबो घर गोली ले खेले, जौन काम बताओ तो हो ना कर सकते हो इतना। अरे बाबू, दिन भर काम करत रहे, बताओ, तब भैंसी के पानी पिया, फिर गोबरो काट के धरे, ऊपर ही पाते है। हाँ, तो साले इहो के जा, चला जा, लेता हो, ओकर बाद हम काम बांट देब, ठीक है ना? तू ला अकेले दे बस। पैसो दे, हमरे लगे पैसा ना बा। अरे भगवान, साले ही भी ना कहत रहे पढ़ लिख ले, साले कमा धमा। लावा। ला, 10 किलो लड्डू लाया। चला ठीक है। हाँ, आ एक एक पौआ के डिब्बा में करा ले। ता बाबू, ये खुशी की बात है, तू एक एक किलो बांटे का, एक एक पौआ बांटत हा तू। साले न के, जैसे एक एक लड्डू न देब ना, हाँ। एक एक किलो देब, ढेर में पैसा लाग जी। एक एक पौआ वाला डिब्बा पैक रहे, सब ये दे चला जा। करे कंजूसई बाबू, ता दोनों बेटवा नौकरी पाई गया, हमारे पास चले ना, तो हम तो जो ना पूरे गाँव में भंडारा कराई। साले पहले तू पढ़ लिख ले, ओकरे बाद तू भंडारा करवा बाद में। चल साले घर, मुँह चलावत। ले जा रहा मिठाई खाए ले। कौने खुशी में? हमार दोनों बेटौना ना नौकरी पाई गए। अरे तो हऊ दोनों बेटौना? हाँ, जौन दुइ ठिया, हाँ, मझिलकुआ, ऊ मझिलकुआ ना, बड़कुआ, छोटकुआ। होई ना सकत, हम ऐसे मानी ना सकत नौकरी पाई जाऊ। अरे तोका माने ना माने से का मतलब है, तू मिठाई खा। ऐसे कैसे पाई गयो लेकिन? अरे पढ़त रहलन कैसे पाई गयो? का तोरे नटन लुखन गोली खेलत रहन का? ज्यादा ना बोला गोली गोली, कुत्ती सर का ओका ना खावे पास है गोली में, तब हो नौकरी पाई जाए गोली खेले में। अरे अब उ नाहीं पढ़त तो का करी, दुइ ठो तुम्हार सीना चौड़ा कइन देहन। और चश्माहू? चश्माहू ना पढ़न तो का करी, ना पढ़े जिन पढ़न, गोबरे करिहैं, एक आध जने घरहू तो काम करे के चाही। हाँ ना, ले उ चश्माहू खवा दे अपने लइ जाइके फिर। अरे लइ जा, खाए लो, अपने अम्मी को बताए दो कि काका देहेन है। काका देहेन है। हम ये गाड़ी जाना मैं बड़ा है। बाबू चलत ही, आशीर्वाद द्या। ठीक है बेटवा, सही से रहा है। हाँ बाबू, अब कौनो दिक्कत जिन समझा, कौनो चीज की जरूरत हो तो बताया हमका। ठीक है बेटा, रुका रहा, ओका करी चश्मावा बेटा ना, ओका करी छोड़ दे तो ओका स्टेशन तक। अरे कौनो दिक्कत नाहीं बाटे, चला जाओ। रुक जा बेटवा, बोला ली। करे चश्माही, यार दिन में घूमे, एकर अता पता नहीं रहा। का बा बाबू? ससुर के नाती दिन में घुमबू, का बा बाबू? तोका ना पता है कि आज तोरे भैया जइहें, जान तो ड्यूटी पे? हाँ, जाते ना का पकड़े ही हम, अब तो मान मार दे है। साले गोड़ ना धर सकत क्या है, जाता है। ई का बा, गोड़ कचरा किया है, धरे कहत है। अरे तो यार, तू कह दे गोड़ छुई ले ना। खुश रहा। ओकरे बाद जा साथे छोड़ के आवा स्टेशन पे। विदाई देंगे। हम देखा विदाई उदाई अबे ना दे पाउब। अबे जात है, अबे रूम भाड़ा अंकड़ बंकड़, अबे हमरे लगे खुद ना आया है पैसा। अबे ई ना है कि हमका पेमेंट मिल गया, समझता है कि ना? और तनी पढ़े लिखे जा, यहाँ घूमे लकलकाने कुछ होए ना। हाँ, हाँ, मन ना लागत पढ़े, हम पढ़ब लिखब ना, हम घरे काम करब, खेती बाड़ी। चला ठीक है, खेती बाड़ी करा, चलता है बाबू फिर हमारे। ठीक है, जाबे ना छोड़े का? ना रहे दे, इनका ना लिया जाए। तोरे नहीं के एक पैसा तोरे सहूर ना आया है। एमा केथा सहूर का बाबू? साले विदाई नहीं बाबू, तो उनका स्टेशन छोड़े नहीं जाबो तू। अरे तो यार बाबू बतावत है, जो ना का सब 50 ना दे सकते हैं बड़वार भाई होई के। साले अब वही कौन उनका पगार मिले? अबे तो जात हाँ ज्वाइनिंग करिए ड्यूटी, ओकर बाद एक महीने बाद पेमेंट मिले। अबे तो खुदे उनका खर्चा रहे। चला ठीक है। भैया गएन का बाबू? हाँ तो गएन, अबे स्टेशन न पहुँचे हूँ। हमरो के मैसेज आ गया, हमको तुरंत लिखे के पड़े बाबू। तू जाबे तुरंत? हाँ, तुरंते जाए के पड़े। का बताई बेटवा, मया बहुत लागत है बेटवा। आशीर्वाद दे, ट्रेन एक ही है, चला जाबे जल्दी से। ऐसन जाते कुछ ले न जाबे। भैया चला स्टेशन तक छोड़िए के। जा, चला जाओ, चला गए न, कुछ ना ली ना, तब इनका छोड़े जाई। चला ठीक है, दिन जे हम जाते चला जाए। चला जा बेटवा, मया लागत या दोनों बेटवा, का करी? अरे तो बाबू, हम तो बाटे यार, उनके दू जन मया लागत ये है। तू साले दिन में घूमत रहा, तू कहो बाप को पूछू। जब 24 घंटा मारते रहबे, त का करी, बतावत हा। साले गलती करत तो मारब ना, उन्हन दोनों ना गलती करत रहे, उन्हन दोनों ना मारी थे, उन्हन दोनों पढ़ लिख के देखा लायक होइ गए, और तू साले नालायक बनी यहाँ पे। पता ना का नालायक है, बतावत हा, वो सब कबो जीते, 500 गोली जीत के घरे में धरे। ससुर के नाती गोली, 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 साले को गोली फेंक दिया करे ना तो को बहुत मारब हम। चला ठीक। साले ये गोली में खेलबू जिंदगी में। नालायक।